तो भैया, आप सब देखत होइए, होम हो जात बा। होम करे बिना सब तैयार हो चुके, सब बैठा बाटेन होम करे बिना। अबे आग ना जलाई बाटे, जलावे वाली बाटेन सब। भैया, आप सब देखत होइए, दुल्हन आवे तैयारी हो चुका बा, गेट उट पूरा तैयार हो चुका बाटे, इधर तैयारी हो चुका है स्वागत करे बिना। भैया, आप सब देखत होइए, शादी हो चुकी बा। इधर रामायण बैठा बा, सामान आई चुका बा, मामा अरे प्रेम अरे सब उतारत बाटे। अबे दुल्हन ना आए, बस सामान आए बाटे बस। तो अबे दुल्हन में अब टाइम बाटे। आप सब देखत होइए, बनारस वाली दीदी हमरे तैयार होत बाटी, मेकअप करत बाटे। नमस्कार, कैसे हैं आप सब? शादी बीत गई, बारात बीत गया, रात भर डांस हो गया और आज विदाई वाला दिन है। नहीं, दुल्हन आने वाला दिन है आज। लड़का लड़की को विदाई करा के, मतलब, ससुराल लेके आता है, वही दिन है। भैया, दुल्हन आ चुकी बा, आप सबका चलते दिखाई थे, ब्लॉग में ऐसे बना रहे। बैक कर, ये आप सब देखा तो ये रंग घोर के रखा हुआ, दुल्हन के कदम रखे भी नहीं मन। सब इधर हंसी मजाक होत बाटे। हमें गाना गावत बाटे, रामायण चलत बा। भैया, हम सब बोलते हुए ही होती हो, आप सबका ना समझ में आवत होए। अब चला। अब एक आगे रखा। बस, बस, बस। वंदना दीदी कहाँ गई? ते दू जने काट। दू जने। अरे, बिना पैसे का द्वार से कर सकते हैं भाभी। बस। 5000 मांगो तो का मांगो? अरे भाई साहब। कहाँ फंसावत है? कम से कम 21,000 लेके रहा। और का, 21,001 रुपया। ले ले, बैग लौटा दे। लौटा दे। अब दोनों पैर उसी में डालिए। हाँ, उसे खड़े रहो। देखो। ए लक्ष्मी, एकदम ऐसे रखवा दे, पतरी में रख। 50,000 सीधा बता दे, हाँ। हमार भैया खटकी ना, सब ठिका करते का जावा। लावा जो रसिया उसिया बना है, लावा। ए बाबू, तुम क्या खड़ा हो? आ गई ले, वंदना। चला थाली लेके आओ, गोड़ धोवे। पानी ले लो, दूध ले लो, चावल डाल दो। तो भैया है रे, अब सब देखत होइए, दुल्हन का पैर धोला जात बाटे। ओ वैसे रट के नानम छुआए दे बस। सात दाग हो, दोनों पैरों निकला, दोनों। हाँ। आवत है। वही के नीचे जौन हरी हरी पत्ती बा, उमा गइल बा। हरी हरी बगिया जौन खेत नाला रे, उ बा, बगल, एकदम बगलिया वाले बा। के बाल डाल दे। अंगूठी डाल दे। ले। कैदा भागी ले जाओ। पान दा। या तो पान दा खिलाओ, या तो साफ दे। पहले ले लिए। हाँ, तो तू होशियार रहा पे ना। दिखावे नहीं करो, गिरे। तू कहे ना हेरत बाटू। अब एकर चाही बड़वार ना बड़का। ले। तीन दाव होइगे, तीन दाव पाइगे, एक दाव और पाइगे, जीत जाबू। एक दाव और खेला। एक दाव और खेला। अब की जे पाए वो जीते। अरे वाह। लागत है भैया हमेशा ही गुलामी करेंगे। ऊ हार गए रहे। कैसे वो हरा दिया? फाइनल, ऊ, वहाँ का बराबर हो गया। बराबर भरे। 7 का मेरा 27 दाएं हो, पकड़ लेंगे बहू। छोड़ नहीं हुई है। चला, वो जीत गया है, अब निकल। देखो तो ये बुआ जी फोटो खिंचाए लिए बाटेन। तो भैया आप सबका इंतजार रहा रमेश भैया के दुल्हन का। तो रमेश भैया के दुल्हन आ चुकी बाटे, फोटो खिंचावे वाले बाटे, बड़की बुआ फोटो खिंचावे वाले बाटे। रमेश भैया की दुल्हन हमारे ग्रुप के एक नए मेंबर आ गई हैं, मेंबर आ गई हैं, सारिका पटेल जिनका नाम है। ये बड़की बुआ है। हाँ, ये बड़की बुआ है, छोटकी बुआ है। अच्छा, ये बड़ी बुआ है, सबसे बड़ी बुआ है। पल्लुआ बहुत ज्यादा आगे आगे, वो चेहरवा कम साफ है थोड़ा। आप सब देखत होइए इनका, ये दूसरे नंबर वाले, दूसरे नंबर वाली दीदी यही ने। घरे। तो भैया, आप सब देखत होइए, परछन होत बाटे। का होता है, दही माठा मारे वाले से खैरा, मूसर, लोढ़ा, ये सब से परछन होत है। फिर लोटा से होत है, एक हमरे सबके यहाँ परछन बोलत है। तो भैया, केहू केहू के यहाँ ई लड़की के यहाँ होत है इस तरह, और केहू केहू के लड़का के यहाँ होत है। तो आप सब बताइए, ये सब केकरे के यहाँ कैसे होत है, के होत है, आप सब कमेंट में जरूर। भैया के शादी हुई है, आ चुका बाटे अपने घरे। तो परछन होत बाटे, मम्मी करत बाटे। तो भैया, आप सब देखत होइए, परछन होइ जात बा, हमरे के एक रिवाज है, दुल्हन दुल्हा के होत है। तो भैया, रामायण होत बा, बिना ज्यादा आवाज ना आए, सिर्फ सीन सीन देख लें आप सब, का कैसे होत है। इधर मम्मी खड़ी बाटीन। रामचंद्र मुख चांद हारी। मनोरथ बोले। जनक पुनीता। के उर अभिलाष कहै मनाई महेश। राजपद राम हृदय नरेश। राम सरिस बर दुलही सीता, सम दिय दशरथ जनक पुनीता। एक समय सब सहित समाजा, राज सभा रघुराज विराजा। सकल हित सुमरत नर नाहु, राम सब करय कृपा अभिलाषे, लोकप करय बेद रघुरासे। त्रिभुवन तीन काल जग माही, भूमि भाग दशरथ सम नाही। मंगल मूरत राम दशरथ राम हित मंगल काजा। तो भैया रे, आप सब देखा तो ये परछन कंप्लीट हो चुका बाटे। पीछे रामायण होत बा, आवाज बहुत ज्यादा ना जात होए आप सबके पास। असल में भैया रे, आवाज थोड़ा दबी दबी निकलत बे, जुकाम की वजह से तबीयत बहुत खराब बा। तो पीछे रामायण होत खिचड़ी एका बोलत हैं, गुड़ और उड़द के दाल और चावल से खिचड़ी बनत है।